नमस्कार, जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। जौन हमारे दर्शक देवी देवता के तुल्य में देखत हैं, तो सब फटाफट हमारे कमेंट बॉक्स मा आइ के ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। आपका सबसे बेहतरीन अवधी समाचार शुरुआत होइ गया है। तो आज लइके आए ही सुल्तानपुर, अमेठी और आसपास के इलाका के बड़ी बड़ी जौन खबर ये हैं। तो पहले सुल्तानपुर जनपद लइके आउब, बताउब, फिर एकरी बाद अयोध्या मंडल का टॉप खबर बताउब, एकरी बाद देश दुनिया, लखनऊ का टॉप खबर बताउब। तो हम शुरुआत करते हैं सुल्तानपुर जनपद से। सबसे पहले संक्षेप मा मुख्य समाचार, एकरी बाद फिर विस्तार करबे। मुख्य समाचार संक्षेप मा है, अमेठी मा विजिलेंस टीम सीएमओ दफ्तर के बाबू का घूस लेत रंगे हाथ पकड़ लिहिस। सुल्तानपुर मा तीन एसडीएम का नई तैनाती, गरिमा सोनकिया का सदर तहसील का कमान मिली है। करीब 2 दशक बाद महिला एसडीएम का सदर तहसील मिली है। नगर पालिका के खुदाई मा बिजली के अंडरग्राउंड केबल फट गए, 500 से ज्यादा घरन के बिजली गुल होइ गए। बार एसोसिएशन चुनाव का नामांकन शुरू होइ गया, अध्यक्ष और महासचिव पद खातिर पर्चा दाखिल। बार चुनाव मा 109 अधिवक्तन पर्चा खरीदे हैं। बधुआ कला मा युवक का एक मामला मिला है, पुलिस जांच में जुट गया है। एकरी बाद सदर तहसील के पेशकार विश्व प्रसाद सिंह के इलाज के दौरान निधन होइ गया है। कुड़वार पुलिस का 3 घंटा मा लापता किशोरी नाजिया का सकुशल बरामद कइले हैं। कुड़वार की एक और बड़ी खबर है, ओका हम विस्तार से बताउब। पर्यावरण पार्क लगे ACC gold water sealed cement के जागरूकता कार्यक्रम भा। कांवर यात्रा खातिर सुल्तानपुर पुलिस कड़ा सुरक्षा इंतजाम और सोशल मीडिया पर पैनी नजर। तो हम सबसे पहले सुल्तानपुर की खबर शुरुआत करते ही एक खबर जो सबसे बड़ी खबर है, ओका हम बतावत ही कि कुड़वार पुलिस असलहा तस्करन पर बड़ा एक्शन लेहे बा। दुई शातिर असलहा तस्कर गिरफ्तार कइ लेहे बा। पिस्टल, दुई कट्टा और आठ जिंदा कारतूस और स्कॉर्पियो बरामद भया है। पूछताछ मा अवैध हथियारन के खरीद फरोख्त का खुलासा, असलहा बेचे जात रहे आरोपी। थाना प्रभारी प्रवीण कुमार यादव के नेतृत्व मा कार्रवाई भय। कार्रवाई के दौरान दुई साथी हथियार समेत फरार, गिरफ्तारी के लिए जौन बा पुलिस टीम दबिश दइ देत बा। आर्म एक्ट के तहत मुकदमा दर्ज भा, गिरफ्तार दोनों आरोपी का न्यायालय भेज दीन गया है। ई जौन बड़ी खबर रही है, ओका हम बताए। एकरे बाद हम आप सबको पूरा सुल्तानपुर की खबर से शुरुआत करे वाला ही कि सुल्तानपुर की जौन टॉप खबर रही है, वहीं से शुरुआत होती है, क्योंकि पहली खबर अबहीं अबहीं आया है, तो बड़ी खबर रही, हम कहे लाओ सबसे पहले बताइ दी। तो खबर शुरुआत है, अमेठी में घूसखोर बाबू गिरफ्तार भा है। सीएमओ ऑफिस में तैनात बाबू संजय मिश्रा के विजिलेंस टीम घूस लेत के समय रंगे हाथ गिरफ्तार कइ लेहे बा। टीम उनका हिरासत में लेके मुसाफिर खाना कोतवाली पहुंची, जहां आगे के कानूनी कार्रवाई शुरू होइ गई बा। दूसरी खबर, तीन एसडीएम के नई जिम्मेदारी भय है। सुल्तानपुर में प्रशासनिक फेरबदल भा है। प्रभात सिंह अब बल्दीराय के एसडीएम बनी हैं, संदीप यादव जयसिंहपुर के कमान संभारी हैं और संजय अग्रहरि का अतिरिक्त अधिकारी सिटी मजिस्ट्रेट बनावा गा है। और गरिमा सोनकिया सदर तहसील के एसडीएम बनती हैं। महिला एसडीएम का मिली सदर तहसील के तैनाती, पहली बार करीब 20 बरिस के बाद सदर तहसील कमान महिला अधिकारी गरिमा सोनकिया का मिली है। हुआँ कहें कि जनता का समस्या, समस्या निस्तारण, कानून व्यवस्था और कांवड़ यात्रा समेत सब त्योहार शांतिपूर्ण करावे पे विशेष ध्यान रहे। एकरी बाद ठेकेदार के लापरवाही से बिजली गुल भय बा। नगर पालिका के नाली निर्माण दौरान जेसीबी से अंडरग्राउंड बिजली केबल फट गए। एकरी वजह से आवास विकास, एलआईसी दफ्तर और आसपास के 500 से ज्यादा घर के बिजली ठप्प होइ गए। बिजली विभाग आपूर्ति बहाल करे में जुटा बा। एकरी बाद आ जाए, बार चुनाव में नामांकन शुरू है। बार एसोसिएशन चुनाव में अध्यक्ष पद खातिर रविंद्र प्रताप सिंह और महासचिव पद खातिर आनंद कुमार पांडे नामांकन दाखिल कइ देहे हैं। दीवानी परिसर में चुनावी माहौल गर्म होइ गया है। 109 अधिवक्ता पर्चा खरीदे हैं। बार चुनाव खातिर कुल 109 अधिवक्तन नामांकन पत्र खरीदे हैं। एह बार 2061 अधिवक्ता मतदान करिहैं। 29 जुलाई का मतदान और 31 जुलाई का परिणाम घोषित होए। दादूपुर में युवक के मामला जौन मिला है, ओके जानकारी देती। बंधुआ कला थाना क्षेत्र के दादूपुर गांव में 23 बरिस के विशाल कोरी के मामला मिला है। पुलिस जौन बा आगे कार्रवाई शुरुआत केहे बा, जांचो करती बा। और एक बात, पेशकार के निधन, सदर तहसील के तहसीलदार न्यायिक पेशकार विश्व प्रताप सिंह इलाज के दौरान उनके साथे भा बा, इलाज के दौरान निधन भा है। लीवर संबंधी बीमारी से ग्रसित रहे हैं। तहसील अधिकारी और कर्मचारी में शोक जताए हैं। 3 घंटा में मिली नाजिया। कुड़वार थाना क्षेत्र में लापता 3 बरिस के मानसिक रूप से दिव्यांग किशोरी नाजिया का पुलिस महज 3 घंटा में खोज निकालिस है। थाना अध्यक्ष प्रवीण यादव की अगुवाई में पुलिस टीम किशोरी का सकुशल परिजन का सौंप दिहिस है। 10वीं खबर, एसीसी गोल्ड वाटर सील्ड का प्रचार। पर्यावरण पार्क लगे ACC gold water sealed cement के जागरूकता अभियान भा। विशेषज्ञ जलरोधक सीमेंट का फायदा बताएं और बेहतर निर्माण तकनीक पर जानकारी रहे हैं। कांवड़ यात्रा खातिर पुलिस अलर्ट है। श्रावण मास के कांवड़ यात्रा के देखत सुल्तानपुर पुलिस पूरा अलर्ट है। एसपी चारू निगम बताई कि शुद्ध पेयजल, ट्रैफिक व्यवस्था, सुरक्षा, ढाबन की निगरानी, चोरी रोके खातिर विशेष टीम और सोशल मीडिया पर हाईटेक निगरानी रखी जात बा। अफवाह फैलावे वालन पर सख्त कार्रवाई हुई। तो ई सुल्तानपुर जनपद के आप टॉप खबर देखत रहे हैं। अब हम आपका लई चलते हैं अयोध्या नगरी में। तो अयोध्या नगरी के टॉप खबर बताउब, अयोध्या मंडल में जितना जनपद है उनके टॉप खबर बताउब, और एकरी बाद जौन है फिर देश दुनिया और लखनऊ के टॉप खबर बताउब। तो पहले सुने अवधी समाचार। आज के दिन सांझ तक के जौन अयोध्या मंडल के पांचों जनपद के अयोध्या, अमेठी, अम्बेडकर नगर, जौनपुर, प्रतापगढ़ से जौन आए दिन भर के प्रमुख खबर आए बा, लइके हाजिर भा ही। तो पहले सुने मुख्य समाचार, फिर हर खबर के विस्तार से। अयोध्या में सरजू नदी खतरा के निशान से ऊपर है, 35 गांव बाढ़ से प्रभावित है। राम मंदिर चढ़ावा चोरी से नया खुलासा हो गया है। जौनपुर में ऑनलाइन हाजिरी के विरोध में हजारन शिक्षकन का महापंचायत भया है। सई नदी के जलस्तर बढ़े से चार घाट पर अलर्ट जारी हो गया है। प्रतापगढ़ में सड़क हादसा पिता और बेटी के साथे भा है। कुंडा और पट्टी में चार संवेदनशील जमीनी विवाद प्रशासन रुकवाई देहे बा। एकरे बाद अमेठी में डिजिटल मैपिंग 95 फीसदी पूरी हो गया है, चार कर्मचारी के मानदेय रोका गा है। झमाझम बरसात से अमेठी में धान रोपाई 85 फीसदी भा है। अम्बेडकर नगर में फायर सेफ्टी उल्लंघन पर चार कॉम्प्लेक्सन मालिन का नोटिस भा है। और अवध और पूर्वांचल में भारी बरसात, बिजली गिरे और तेज हवा का ऑरेंज अलर्ट जारी भा है। भैया, एक हफ्ता से ऑरेंज अलर्ट, भारी बारिश का, अब बिजली गिरे के रोज होत बा, लेकिन बारिश का तो एक बूंद ना दिखाई पड़त बा। किसान बहुत परेशान हैं, उमस बरकरार बा, लेकिन अब बारिश ना होत बा तो दिक्कत खड़ी है। खबर विस्तार से करबे। अयोध्या नदी लगातार उफान पर बा। नदी खतरा निशान से 68 सेंटीमीटर ऊपर बहत बा। भैया, भाई, 3-4 दिन पहले तक 35-40 सेंटीमीटर रही है, अब 68 सेंटीमीटर, मतलब कि लगभग दुई गुना ऊपर आ चुकी बा। ऐसे 35 जौन गांव हैं, निचले गांव हैं, वो प्रभावित हो गया हैं। एनडीआरएफ और पीएसी का और जिला प्रशासन राहत और बचाव कार्य में जुट गया है। नावन के सहारे, नाव के सहारे लोगन का सुरक्षित जगह पहुंचावा जात बा। एकरी बाद राम मंदिर चंदा चोरी प्रकरण में एसआईटी का आरोपियन के मोबाइल से व्हाट्सएप चैट और कोडवर्ड्स मिला है। पुलिस का शक है कि लॉकर नंबर का कोड भाषा में साझा कई के वारदात का अंजाम दीन जात रहा है। कई ठिकानन पर दबिश जारी है। अब आई जाए भैया जौनपुर जनपद से। ऑनलाइन फेस रिकॉग्निशन हाजिरी व्यवस्था के विरोध में हजारन शिक्षक कलेक्ट्रेट पहुंचे। शिक्षक संगठन चेतावनी दे कि अगर कार्रवाई वापस न भय तो सामूहिक इस्तीफा दीन जाए। ये जौनपुर का रहा है, लेकिन उनमें एक और अपडेट भय रही है कि कार्रवाई न होए, ये भरोसा जिला बेसिक शिक्षा विभाग की तरफ से जारी भा है। लगातार बरसात से सई नदी क पानी तेज होइ बा। प्रशासन चार प्रमुख घाटन पर अलर्ट जारी किहे बा। नाव संचालन पर अस्थायी रोक लगाए दीन गया है। प्रतापगढ़ जनपद में आई जाए, अंतू थाना क्षेत्र में तेज रफ्तार अज्ञात वाहन मोटरसाइकिल से टकराई गया। हादसा में पिता बेटी तो गंभीर है मामला। पुलिस सीसीटीवी फुटेज के सहारे वाहन का तलाश करत बा। यारी कुंडा और पट्टी क्षेत्र में राजस्व और पुलिस टीम संयुक्त अभियान चलाई के चार संवेदनशील जमीनी विवाद निर्माण कार्य रुकवाए देहे बाट। एक बाद अब अमेठी जनपद आई जाए। अमेठी में जिला अधिकारी के समीक्षा बैठक में बतावा गा कि स्कूल और आंगनबाड़ी केंद्र के डिजिटल मैपिंग 95 प्रतिशत पूरी हो चुकी है। लापरवाही बरते वाले चार डेटा ऑपरेटर का मानदेय रोक दीन गया है। लगातार बरसात से किसानन का राहत मिली है। जामो, गौरीगंज और मुसाफिर खाना ब्लॉक में धान रोपाई लगभग 85 प्रतिशत पूरी हो गया है। भैया, एक बाद अब अम्बेडकर नगर जनपद के टॉप खबर आप जान लें। टांडा और अकबरपुर में फायर सेफ्टी नियम का उल्लंघन करे वाले कमर्शियल जौन कॉम्प्लेक्स मालिक हैं, उनका नोटिस जारी भय बाटे और जब तक मानक पूरा न करिहैं, तब तक सील न खोली जाए। ई बार बार चलत बा चेतावनी। मौसम समाचार, भारतीय मौसम विभाग के अनुसार अवध और पूर्वांचल के मानसून पूरा जोर बा। अगले 24 घंटा में अयोध्या, अमेठी, अम्बेडकर नगर, जौनपुर और प्रतापगढ़ में भारी बरसात, आकाशीय बिजली और तेज हवा का ऑरेंज अलर्ट जारी है। प्रशासन से लोगन के सतर्क रहे के जरूरी बाटे, जरूरी हो तबे घर से निकरें, ये अपील जारी किहे हैं। और ये लगातार हमार जौन अवधी तक के माध्यम से अपील जारी कीन जात बा, तो लोग आपन समझे कि बारिश में जरूरी हो तबे निकरे ना, सुरक्षित जगह रहे। तो ये अभी आप देखत रहे हैं लगातार अयोध्या मंडल के पूरी टॉप खबर। अब हम आपका लखनऊ और देश दुनिया के टॉप खबर लेके आवत हैं। तो अवधी समाचार आज लेके आए ही संझा तक का जौन अपडेट भय बाटे राजधानी लखनऊ और देश दुनिया से आए सबसे बड़ी चर्चित और प्रमुख खबर लेके हाजिर भा ही। तो पहले सुनाउब मुख्य समाचार, फिर हम विस्तार करबे। मुख्य समाचार है कि हाथरस हादसा जांच आयोग मुख्यमंत्री का सौंप के अंतिम रिपोर्ट सौंप देहे बा। शिक्षा मित्रन के मुख्यमंत्री संग वार्ता खातिर पांच सदस्यीय टीम तय होई बा। लेसा और जौन बकायेदारन पर बड़ा अभियान चलत बा, लेसा के हजारन बिजली कनेक्शन काटा गया है। चारबाग स्टेशन पर अधिक दाम और नकली पानी बेचे वाले पे कार्रवाई चलत बा। पॉलिटेक्निक परीक्षा खातिर डिजिटल कंट्रोल रूम शुरू हो गया है। एलडीए अवैध बेसमेंट पर सीलिंग अभियान चलावत बा। मलिहाबाद के आम बागवान खातिर नई सलाह जारी भय बा। भारतेंदु नाट्य एकेडमी में रंगमंच उत्साह जारी है। नगर निगम व फॉगिंग अभियान तेज होइ गया बा। लखनऊ समेत अवध में भारी बरसात के ऑरेंज अलर्ट जारी भा है। अब विस्तार से खबर करबे, पहले लखनऊ आई जाए। लखनऊ की जौन टॉप खबर यह है, हाथरस हादसा जांच रिपोर्ट में हाथरस भगदड़ प्रकरण के न्यायिक जांच रिपोर्ट मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के सौंप दीन गया है। अब रिपोर्ट के आधार पर जिम्मेदार अफसर पर आगे कार्रवाई तैयारी चलती है। शिक्षा मित्र के वार्ता, उत्तर प्रदेश शिक्षा मित्र संघ मुख्यमंत्री संग होए वाली वार्ता खातिर पांच सदस्यीय प्रतिनिधिमंडल तय कई उठा बा। मानदेय और सेवा नियमावली पर बड़ा फैसला होए के उम्मीद बा। बिजली बकायेदारन पर कार्रवाई, लेसा राजधानी में अभियान चलाए के 50,000 रुपया ज्यादा बकायेदारन पर 2700 से अधिक उपभोक्ता का बिजली कनेक्शन काट देहे है। चारबाग स्टेशन पर छापा, खाद्य सुरक्षा विभाग और रेलवे टीम लगातार छापा मारत बाटे। जौन में दाम अधिक मिलत बा, पानी बेचे वाले के नियम उल्लंघन करता है, उनके सबके ऊपर कई बा। आज सात वेंडरन पे कार्रवाई भय बा, लगभग 2.5 लाख का जुर्माना लगावा गा है। पॉलिटेक्निक परीक्षा तैयारी, प्राविधिक शिक्षा परिषद लाइव कंट्रोल रूम से शुरू कर देहे बा। इससे राज्य भर के परीक्षा केंद्रन की सीधी निगरानी हुई। एलडीए की कार्रवाई, चिनहट और सुल्तानपुर रोड क्षेत्र में अवैध बेसमेंट में लगातार दुकान पर एलडीए और सीलिंग अभियान जारी बा। आम बागवान खातिर सलाह भा बा। एक बाद आई जाए रंगमंच उत्सव पे, तो भारतेंदु नाट्य अकादमी में अमरीश पुरी थिएटर फेस्टिवल के तहत सामाजिक विषयन पे आधारित नाटकन का मंचन भा है। फॉगिंग अभियान, बरसात के मौसम में बीमारी रोके खातिर नगर निगम पुराना लखनऊ के संवेदनशील इलाका में फॉगिंग और एंटी लार्वा अभियान तेज कई देहे बा। मौसम अलर्ट बा। लखनऊ और अवध क्षेत्र खातिर मौसम विभाग भारी बारिश और तेज हवा, बिजली गिरे के ऑरेंज अलर्ट जारी किहे बा। एकरी बाद आज यहाँ देश दुनिया के बड़ा जौन मामला आए बा, केजरीवाल मामला है, तो सुप्रीम कोर्ट आबकारी नीति प्रकरण में विस्तृत आदेश जारी कई देहे बा। हालांकि संबंधित दूसरे मामला में चलत अभी हिरासत में बचा है मामला। नीट काउंसलिंग शुरू है। देश भर में नीट यूजी काउंसलिंग का पहला चरण शुरू हो गया है। छात्र अब मेडिकल कॉलेज खातिर ऑनलाइन विकल्प भर सकत हैं। राम मंदिर प्रकरण, राम मंदिर जौन चंदा चोरी प्रकरण में गिरफ्तार आरोपी की जमानत अर्जी पर अदालत में सुनवाई भय, अगली तारीख तय भय बा। प्रधानमंत्री की रक्षा बैठक, एकरी बाद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी समुद्री सुरक्षा और रक्षा सहयोग से जुड़ा महत्वपूर्ण प्रस्ताव पर मंजूरी दे रहे हैं। कच्चा तेल सस्ता, अमेरिका और ईरान के बीच जौन मामला चलत बा, ओमे थोड़ा कच्चा तेल के दाम कुछ घटा है। शेयर बाजार रिकॉर्ड पे है। भारतीय शेयर बाजार में जबरदस्त तेजी है। शशांक और निफ्टी नया ऊंचा स्तर पर बंद भा है। कतर गैस प्लांट हादसा में मृतकन की संख्या लगातार बढ़ी है। राहत और बचाव अभियान अबहीं जारी है। अमृत भारत एक्सप्रेस जौन पुणे दानापुर अमृत भारत एक्सप्रेस का हफ्ता में 3 दिन चलावे के प्रस्ताव रेलवे बोर्ड को भेजा गया है। ये काफी दिन से भेजा गया बा, अबहीं क्लियर ना भा बा। देश भर में मौसम अलर्ट है। मौसम विभाग जौन बा जारी किहे बा उत्तर प्रदेश समेत 16 राज्यन में। वेनेजुएला भूकंप के मामला है तो ओमे राहत कार्य जारी बा, मृतकन संख्या बढ़त चली जात बा। तो ई जौन खबर रही है सुल्तानपुर के जनपद से आपको टॉप खबर बताए। अयोध्या मंडल के पूरे, अयोध्या मंडल में जितना रहे उनके सबके पूरे जनपद क टॉप खबर बताए। लखनऊ के जौन टॉप खबर रही ओका आप सबके बीच में शेयर किहे, बताए, और जौन देश दुनिया की टॉप खबर रही ओका आप सबको बताए। तो एक बार आप देखत हैं अवधी तक, हम आप बतावेले कपिल देव शुक्ल, लगातार ये अवधी समाचार हमारा चलत बा। रोज आप सबसे निवेदन है कि ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें, क्योंकि 8:30 बजे आपके सबसे चर्चित शो पूछता है सुल्तानपुर, एक डिबेट बहुत ही जबरदस्त मुद्दा के साथे आवे वाला बा। वो पे सब पे आप सब जरूर 8:30 बजे पहुंचे। वो पे जौन कमेंट बॉक्स है, अपन राय लिखें, कैसे लागत है कार्यक्रम, मुद्दा जौन है, वो पे अगर आपके समझ में आवे लिखें, ना अपने क्षेत्र की समस्या जौन है जरूर लिखें। तो ये लगातार कार्यक्रम चलत बा, तो अवधी समाचार आप सब देखत हैं अबहीं। अब 8:30 बजे पूछता है सुल्तानपुर के माध्यम से फिर हाजिर होब। कल फिर अवधी समाचार लइके फिर हाजिर होबे आप सबके बीच में। आज हम आप सबसे लेते ही विदा। कल फिर अवधी समाचार के माध्यम से हम फिर हाजिर होब। तब तक के ताईं राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।